आवत है, इतना मार मारत हन, कुल हाथ गोड़, न चूड़ी, न कंगन, न ढंग का कपड़ा देत हन पहिने बदे। हमार तो जिंदगी बर्बाद करके रख दे हन, हम का करी? चलत ही अपने भैया से सब कुछ कहब। भैया, ओ भैया। का रे? ई कैसे नहीं का, एक कैसे ना आई गई? भैया, ओ भैया। अरे पगली, रो जिन भाई, हम जिंदा ही, बतिये बतैबी। का करी, हमेशा दहेज बदे हमेशा लड़ाई करत हन, हमेशा बहुत मारत हन कुल। अरे मोरी माँ, उहे जौन एक एलसीडी ना दे, उही बदे का? अरे कुल चीज मांगत हन, कहत हन गाड़ी ना लियाई, साइकिल ना लियाई, टीवी ना लियाई, बहुत मारत हन, हाथ गोड़ के कुल चूड़ी तोड़न आवत हन हमें। तो एकदम रो जिन, पहले शांत रहो, दिमाग जिन गड़बड़ कर। हम हई ना, हम जिंदा हई। हाँ, हमेशा कहिए, "जो अपने बड़का भाई से मांग ले, जो अपने बड़का भाई।" ताना मेहना हमेशा मारत रहत। अरे उनकरे सरऊ रहबई करा, काऊ। जितना रहा वैसा से बहुत दे रहे उन्हें। तू शांत रहा ना, उनसे हम बतियावत हई ना, तोहार फैसला हम करत हई। बतावा हम का करी, कैसे रही? अच्छा, ये कुल कह तोके मारे लाग? हाँ, भगा देना घर से, जो भाग जो लेके आई तो रही। बतावा। कहा जो के अपने भाई से बतिवाई ले फोन पे। अरे नहीं, नहीं, जौन ते बताई हम कुल समझ ही गए। ऐसन न करे चाहिए उन्हें। मोबाइलवा लिया तनी, हम फोन लगा के उनसे बतियाई त। फोनवा हमरे लगे, फोनवा तो कुल छीन लेहन, अब तू अपने फोनवा से बतियाई लिया। ए परसू मम्मी, परसू मम्मी हो, तनी मोबाइल लेके आओ त। शांत हो जो, ओकर मम्मी महतरिया आवत नहीं त भाई, शांत हो, शांत हो, शांत हो। अरे आऊ हो। का बे हो? अरे, कैसन दीदी कब आई है? ए भौजी, पा लगी, गोड़ धरत है। गाँव देश ही देखा, सूट पहन के चली आओ। अरे, का भे? अरे, कैसन घाव लाग गई? घाव ना ना लगा, वो नलका उलका गिर गिर है। आवत रहली, गिर गई। नलका गिर गई हो? हाँ, देखत ना है, नलका गिर गई। ते का इतना बड़ा खोजबीन लेत है? ते ना गिरते नलका उलका पे। घाव लगा, नलका से क्यों मारे? और भी देखत है गटैया उटैया में। पागल है, के मारे? केकरे हिम्मत बा इतना? नहीं भौजी, पानी लेते ले बिछलाए के गिर गईली है। तो का ई कुल का लेत है, बताओ? अरे देखा थे और का बतियाला, कहाँ बतिया, अभी तो फोनवा लगाए लाए, मंगाया है। रुक, लगावत। और भौजी, लड़का बच्चा ठीक है ना? हेलो, नगेशवा? अरे तोर इतना बड़ी हिम्मत होई कि बा, हाँ, बताओ, हमरे बहनी को खपाई देत है, बताओ, हाँ? गाड़ी चाहे तो हैं। हमसे ना कह सकते गाड़ी चाहे तो। कैसन गाड़ी? चल ठीक है, रख, हम बतावत है, तोसे मिलत है तब बताई। का हमसे सब जन झूठ बोलत जात है, कैसन गाड़ी ओड़ी देत है? कुछ ना भौजी। वो गाड़ी मतलब जैसे कि चला हमें बहकावा मत। लोन पे निकलवैया आई भैया कि तनी चले के देखे बदे गड़िया, वैसे बोलावे अइली है। पता न कवन करतब करे, ठेकान ना लागत बा, आए हो यहाँ से, यहाँ से जा, बताए थे। इतना घाव लगा बा, मार खाए हैं। अब हाँ, हमहू तोहे धइ के मार देब। चुप रहा, झूठ बोलत है। ए भौजी, ऐसे ताना मत मारा, जानू, लागल बा घाव इधर, खुदे गिर गल है, दवाई दिवावे के जगह गिर गल रहलू तो यहाँ का चली आए हो? घरे रह के दवाई दर्पण करावे चाहत रहा। केहू पे दुख परा बा, ते बक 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 चाहे जवन बोले चली जात है, हाँ? हम तो हुक मार देई क्या वैसे? तू का करे मोर बहन? नाई भैया, नाई भैया, नाई, ऐसे मत करा भैया। जाए दा, हमरे पे परत बा, हमही के झेले दा, हमरे भौजी के, हमर भौजी मॉडल जमाने के, इनके मत कुछ करिहा। ज्यादा ना करंट तोहे मारे। का हम कही करंट ना है, जब झूठियो बोलत ही, सही बात बताउत ही तो अच्छो लागत ही, बतियावत जे हम खुदे जात ही तो ना पाए रही। हाँ। कहे ओकरे सामने एक बूंद आँख जिन गिराए, जवन हम करब करब। हाँ, तू तो रो, चल हमसे मिलत है, चल। चलन तो जात है, अइहा। चल, हमहू चलत है। चला।